हाँ, तो बुझाइत है, बूझो। निरहू भैया, सारी गुदड़ी जल गई और जलै न यक्कौ तार। घर कइ मनई पकड़ गए, घर खिड़की खिड़की भाग। बुझो का? लेकिन देख सुखवा, जल्दी आई जाए, ऐसन ना हो सारे यार हम ही पीट दिए। अरे निरहू भैया, गौवा में ऐसा तो हुवत है, जेका पिटइबे रहा जात है, पकड़ लिया जात है, दूसरे के छोड़ दीन जात है। जब पीटत है, भैया रहे दो, भैया रहे दो, करा करा जात है। हाँ बड़के बप्पा, चलो हम सारे गोड़वा पकड़ लिया। कह रही हम तोहरे गोड़े गिरी थे, गोड़े गिरी थे, पीट लियो, बात जान लियो। जब जब केहू लड़कन के पैसा दिए, ठीक है कि चला जा कुछ खा पियो, तब तब जान लो कि लड़कन के खाली खिसकाओ। इतने गर्मी में आज हम अकेले बैठी ही, ललकी दखिनहिया भतार काटिन हमरे दुआरा नाई देखाई परी। आई गई आज हमरे घरे ना, तो देखे हम का करब। आ एक जने हमरे जवन है पाटुक दादा, इनसे तो हमारा और जीव आजीज है, कहूँ पैंतड़ा काटत हुई हैं। अरे भौजी, का हाल चाल है? नेता भैया सब ठीक है, अपने बताओ। अरे ई कैसे आज चल दियो हमरे दुआरा? अरे भौजी, निरहू भैया कहाँ है? उनके तो बात न पूछो नेता भैया, उछिन बिगाड़ू कहूँ मरत धंसत हुई हैं। अरे भौजी, रामो राम बताइत है, उनके जगह कोई और होत ना तो तोहार गोड़ धोए के पियत है। इतना नीक मेहरारू मिली है, इतना सुंदर मिली है कि अब काव कही, लेकिन कदर नहीं तोहार करते। अब नेता भैया, आप सबके नजरिया में हम बहुत सुन्नर ही, बाकी और भैया बाबू बहिनी के नजरिया में बहुत सुन्नर ही, लेकिन उनके नजरिया में ना हम सुन्नर नाई है। पुरबहा के आगमा वहीं कहूँ पुरबहा के लिए जारे बजारे गए, सुने ना आज अल्लीपुर के बाजार हुए, हो सकत है वहीं ना गए हुए। हम तो बहुत समझाई थे जब मिला था कि निरहू भैया काव कही सोना एस मेहरारू पाए हो, अब काव कही, लेकिन अब वह नाई उनके समझ में आवत है। हो सुने नहीं पीहू वहू लागे है और टुन्न होई के परा रहत है, आर बार तो उठत है तब आवत है झाड़ झूड़ के कपड़ा। आय, पिए लागे है? तब्बे तो उनके कपड़वा कुछ गंदा गंदा देखात रहे आजकल। गिरिन परिन तो नाई रहा कहूँ? हे डॉक्टर बाबू, बीमार हमार छगड़ी, हे डॉक्टर बाबू, अरे खाए के रहा घास भूसा, खाई लीस लकड़ी, हे डॉक्टर बाबू, बीमार हमार छगड़ी, हे डॉक्टर बाबू। अरे, ये तो कलुआ सार हो, काव कही, बड़े गलत मौके पावत है। तो सोचे ना आज भौजी से कुछ बतुआ मीठ मीठ, लेकिन बीचे में आए गई, काव कही। नेता भैया की जय हो। जय हो, जय हो कल्लू भैया, जय हो, जय हो। अरे कल्लू भैया, निरहू कहाँ है हो? नेता भैया, हम जानित नाई कहाँ है, कहूँ होइहैं अपन गप सड़ाका मारत होइहैं। अच्छा, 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 कौनो बात नहीं। तो जाते ना हुए बोला लेते कहूँ, हेर लेते कहूँ से। ऐ नेता भैया, वन्हे किया जाई हेरे वरे, उनका कोनो यक्का अड्डा रहत है। अच्छा, तो एक काम करो ना भैया, वो हमसे पैसा ले लो, 20 ठो रुपया ले लो और चला जाओ, वह है आइसक्रीम वाला है जानो गौवा में, जाओ खरीद लियो भैया, खाओ आओ टहरो, का है गर्मी में बैठा हो। भैया, नेताऊ हम्मे बेवकूफ समझत है, बौरहा समझत है। ये 10 ठो 20 ठो रुपया हम्मे देत है। एक बात जान लियो, जब जब केहू लड़कन के पैसा दिए, ठीक है कि चला जा कुछ खा पियो, तब तब जान लो कि लड़कन के खाली खिसकावत है यहाँ से। लेकिन भैया, नेताऊ साहू से पैसो ले लियो और जाई थे बड़के बप्पा के बताई थे। का भे रे कलुआ? अरे 20 रुपये में ना आवत हो तो 30 ले ले, 40 ले ले, जा निचिंते खाए पियाओ भाई, ये दोपहरिया में यहाँ बैठे का करबे हैं? नेता भैया, तू खातिर कुछ लावे का? हाँ, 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 समोसा लिहे आए और गरमे लइके आए, गरमे। अगर तनिको ठंड होई ना तो बैठ जाए, चाहे 1 घंटा बाद बनइहैं, लेकिन गरमे निकरवा के लइके आए भैया। सुनो तो भैया लोग, सरऊ कहा थे गरमे निकरवा के लइके आए, चाहे 1 घंटा बैठे पड़े। नेताऊ, हम तोहार कुल समझी थे। लाओ नेता भैया, कम से कम 50-60 रुपया दियो। अरे 50-60? ई इतना ज्यादा का करबे रे? अरे नेता भैया, अब उतना दूर जाब दौरा घामे मैया, तो कम से कम 20 रुपए के पनियो तो पिए के पड़ी। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, जाओ, जाओ, पानी उनी पी के तुम निश्चिंत आए भैया। हम तो कही थे कि ज्यादा घाम होई ना तो जूड़ हो जाई तब आए। अरे नेता भैया, तू 100 रुपया इकट्ठे दे देते ना, तो हम चला जाए बभनान बाजार टहले। तो भैया आज लगाई दी पूंजी का, यस ना हुआ 100 रुपया हमार डूब जाए भाई। चल ले ले भैया, 100 रुपया ले ले। ठीक है नेता भैया, तुम निश्चिंत बैठो, हम चली थे। राम राम, बड़ा अच्छा लड़का है, कर तो सब झूठे बुराई करत रहे, बड़ा चिबिल्ला है, बड़ा चिबिल्ला है। देखो एक टोक कहे चला गया बेचारा ऐसे। अरे नेता भैया, उ तो तोहरे आगा में ही आई, ऊ दहिजरा क पूत जितना जमीनिया पे है ना, ओसे ज्यादा जमीनिया के अंदरवा है। अरे छोड़ो भौजी, ओकर बतकही, और बताओ जियरा के हाल चाल काव है? आई बढ़िया है नेता भैया, ये आपन बैठी रहन गर्मी में, हमने काव कहे को पंखा न दिहो। पंखा? अरे एक दाई कहे होते तो हम जीव परान दे दी तुहे खातिर ददई। तू कही के तो देखो, कोनो निरहू होई का कि हमरे नहीं जुड़त आटत है। हाँ, दुई कॉलोनी में थोड़ा कहीं फाजिल दबा के ले लेबे, उतना तो तुम्हें दे ही देबे। अरे नेता भैया, ई तोहार पेटवा लागत है दललिया खाए खाए निकला है। भैया, देह बम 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 पानी दिया था, बस तनी घरी में तो खेतवा तवा भर जाई गन्नवा नवा। हाँ, हाँ, पनिया तो देते है, तो एक दाई नहाई लो सलिया महिया, गर्मी आई गयो। अरे जाओ निरहू भैया, तुहूँ जैसन बतकही करत बाट्यो, पसीना से तो हरदम नहाते रही, तब कब पनियों से नहाई चली गए? नहीं, नहीं, रह दे सारे, तय ना नहा। निरहू भैया, एक ठो खिस्सा बुझाई, बूझ जाबो। या लियो, मने खिस्सा बूझे में कौन बड़ी बात है, बुझाओ चाहे जौन खिस्सा हुए, हमार तो उस्ताद है। हाँ तो बुझाई थे, बूझो। निरहू भैया, सारी गुदड़ी जल गई और जलई न यक्कौ तार। घर कई मनई पकड़ गए, घर खिड़की खिड़की भाग। बुझो का हुए? बस अरे, तो सवाल गलत है। मने मनई पकड़ गए तब घरे भाग गए, इसे कहूँ घरो भाग जाए, ये गलत है। हम्मे पता रहा निरहू भैया, तू बुझ नाई पइबो। अच्छा, तो तू ही बताई दियो का हुए। देखो, मछरी के जाल देखे हो? मछरी के जाल और मछली और पानी, पूछो ऊ कैसे? बताओ, ऊ कैसे? जैसे मछरियन के घरा का हुए, पनिये तो हुए, तो जब जलवा ई नदिया में डालत हिन, तो वैसे जलवा बिना नहीं रहत खिड़की खिड़की अस, वही दई पनिया छन जात है और मछरिया कुछ पकड़ जात ही। तो मछरी पकड़ गई, घर देखो भाग जात है जाले में की, आखिर मछरी घर पनिये तो हुए। बे, त इतना कुल बुझावत ही। अच्छा, मैं सोचे के रहा था, कह रहे पानी देख के बुझाई, तो मैं समझ जाता कुछ पानी वाली बात ही है। कोनो बात ना, अच्छा, हम बुझाई थे, बुझ। हाँ, हाँ, बुझाओ, बुझाओ। अरे बड़के बप्पा, बड़के बप्पा, तू हियाँ बैठ खिस्सा बुझाओ, नहीं तो सार घरा खिस्सा बुझावत है। तो बुझावे दियो, हमें का? अरे बड़के बप्पा, नाई जानो, हमें कुछ गड़बड़ लागत है, नेतवा सार 100 रुपया हमें दीस है। और कहीं तो जाओ गरमा गरम समोसा छना के लेके आओ, चाहे 1 घंटा लाग जाए, लेकिन समोसा लेके आओ। और जो घाम रही तो जूड़े आओ संझा के, हमें कुछ दाल में काला लागत है बप्पा। तो का होई के 100 रुपया पायो सरऊ नहीं के? अरे सुखे काका, जानो नाई, 500 रुपया तो खुद है, लेकिन सार हमें 100 रुपया दे के खिसकाई से वहाँ से कि हम खिसक जाई। निरहू भैया, तनी चली नेतवा सारे के देखा जाए तो का करत है। अरे सुखवा, अरे तै कहते चलो देखा जाए, हम तो कहते चल सारे मार दिया था, गोड़ा टूट जाए, वो लगे हमरे घरे दिखाए ना पड़े। लेकिन एक बात है निरहू भैया, वो गांव का नेता हुआ, ओकर सारे के मारबो तो बवाल होई। अरे सारे ओकर जुगाड़ सोच लिहन। अब्बे चली थे नखड़ा करत कि शराब पिए है, और शराबे के नशा के बहाने अब्बे ठोक दी थे उन्हें, ठीक है? और तै बीचे में अपन बीच बचाव कर लिहे, अरे नेता भैया पिए हैं, नाई जानो, छोड़ो, समझे कि नाई बात? बहुत सही कहो निरहू भैया, चलो तू सारे ठोको, हम आई थे पीछे से। लेकिन देख सुखवा, जल्दी आई जाए, ऐसा ना हो सारे यार हम ही पीट दिए। अरे निरहू भैया, गौवा में ऐसा तो हुआ था, जेका पिटैबे रहा जाता, पकड़ लिया जाता, दूसरे के छोड़ दीन जात है, जब पीटत है, भैया रहे दो, भैया रहे दो, करा करा जात है। हाँ बड़के बप्पा, चलो हम सारे गोड़वा पकड़ लिया। चलिए हम तोहरे गोड़े गिरी तो, गोड़े गिरी तो, पीट लियो सब मिलके। अरे तब तो हम शेर हइये है, ते सारे हथवा पकड़े रहबे और कलुआ जाके गोड़वा पकड़े रही, तब कैसे मार पाए? तब तो हम उन्हें पीट ही लेबे। हाँ, हाँ, चलो मेरे शेर, चलो, आज तो कूट लिया जाए। अब भौजी देखो, आधी रात पछलहरा कौनो जरूरत होई, हमें बताई लियो, हम हाजिर है, सर के बल दौड़त चला आई। तू खाली एक फोन कई दियो, नेता ना हाजिर हो जाए तो कहू का, और केहू सारे के डराइत नहीं। तू आधी रात एक फोन करके देख लियो। अरे, ई कौन ससुरा होय भाई? ए जौन सर के बल चलत है, साले सर्कस देखावत ही का हमरे यहाँ? ई कौन है बे? अरे, हम नेता होई निरहू भैया। नेता? आ साला नेता के कौन काम है, कौन चुनाव अभी आई गए? आए, ते सारे हमरे घर में का करते? अरे तेरी ऐसी तैसी करो। अरे झिनकू बापा, फिर चढ़ाए हो का? अरे हम भैया नेता होए, निरहू भैया का करत हो? हाँ, नेता, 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 कहाँ के नेता सारे? तोका हम नाहीं चिन्हित रे। आय, ऐरा गैरा सारे कहाँ से हमरे घर मा आइ गए रे? हम नाहीं रहन ते कहाँ से आइ गए घर मा? अरे झिनकू बप्पा, तू इतना बौराइ गयो है? आय, तू भी पगला गई है का? कभी पहाटू क बप्पा, कभी झिनकू क बप्पा, पगला गई है का तू? अरे नेता भैया, तू तो समझदार आदमी हो। हे, हे निरहू भैया, तू ना नेता भैया पे हाथ उठाओ भाई, तू ना उठाओ। अरे नेता भैया, हम तोहार गोड़ धरी तो छोड़ दियो हमरे बड़के बप्पा के। अरे हम कहाँ कुछ कहित है, निरहुआ हमें पीटे ढारत है, ऊपर से तोर सब हाथ पकड़ लिया हो, गोड़ पकड़ लिया, भगाऊ नाहीं दिया तो यार। अरे छोड़ो, छोड़ो, छोड़ो हमें। सुना, यस तू बौराइ गयो, तू नेता के मारे लाग गयो है। नेता? ना, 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 नेता के नाहीं मारेन है। अई मोछिया ऐंठी रही ना, तो हमें लगा जैसे सांप बिच्छू कुछ हुए, टेढ़ भए हुए, तो हम कहन लाओ मारी है मुँह मुँह। अरे भैया सुखे, छोड़ दे भैया, छोड़ दे बाबू, छोड़ दे दादा, भाग लेब, हम जिंदगी में ना आए हैं घरे आई, बताओ ले। अरे नेता भैया, समोसवा तो खाई लो, समोसवा तब जाओ ही लागे। नहीं, नहीं भैया, तो समोसा वमोसा खाई ले, हमें भागे दे जी बचाई के। सुनो झिनकू बप्पा, सुनो, ई तू कब से पिए लाग्यो है? हम कब से पिए लागेन है का छोड़ो, पहले बताओ नेता कब से बैठे लागे हमरे यहाँ? नेता? बे, वो आए रहे वैसे खाली घूमे। घूमे आए रहे? मने कौनो घूमे वाली जगह हुआ का हमार घर है? चांदनी चौक हुआ है? अब कलुआ का 100 ठो रुपया देन कि कलुआ इनसे हट जाए, बात करा तू, बताओ। कुछो नाहीं, भला भले कहिए ओटे ओटे बतुआत रहे, तो सोचिन लड़िका हो कहूँ जाए, ऐसा न हो कहि दिए, तब यका 100 रुपया दे दें कि जा अच्छा समोसा वमोसा खाई ले। हाँ, तो हमहू पिए हुए नाहीं रहन, सुखो से पूछ लो, प्लान बनावा रहा कि पिए के बहाना के सरऊ कूट दिए, बहुत हमरे घरे आवत है। का करी भौजी, खुनवा हमारो खौल गया सारे के ऊपर, तो सोचेन कि लाओ हम हथवा गोड़वा पकड़ ली, भैया तू पीट लियो। अच्छा, एकरे मतलब तोर सबका मिली भगत रही, वह तो कही इतना शेर ये कहाँ से होई है?